कहे के तो सभे केहू आपन, आपन कहावे वाला के बा। कहे के तो सभे केहू आपन, आपन कहावे वाला के बा। सुखवा त सब केहू बाटे, दुखवा बटावे वाला के बा। सुखवा त सब केहू बाटे, दुखवा बटावे वाला के बा। कहे के तो सब केहू आपन, आपन कहावे वाला के बा। कहे के तो सब केहू आपन, आपन कहावे वाला के बा। जानत ही बहिनी, जब तोहरे पास पैसा रही, सुख रही, तो रोज एक ना एक नात बात आवा जावा लगा रही। और जब तोहरे पैसा ना रही, खाए के ना रही, तो उहे नात बात तोहरे रोटी पे नमको धरे ना अइहैं। इहे सच्चाई है, तोहरे पास पैसा रही, सब जगह इज्जत मिली, और जब पैसा ना रही, तो कहीं इज्जत ना पैबू। दुख के घड़ी में ना बहिनी, केहू तोहार साथ नाहीं देई, चाहे तोहार केतनो जान पहचान के काहे ना रहे, चाहे तोहार आपन नात बात काहे ना रहे। यही पे एक ठू कहावत है बहिनी, नात बात सबका टोए, तब पलिहर में सरपत बोए। उहे हाल ना बहिनी, अबहिन हमरे लोग के बा। मुसीबत के घड़ी में बहिनी, अबहिन हमरे घरे केहू झकहू ना आवत है। लेकिन इतना जान रखो, समय एक जैसन सब समय ना रहत है, बदलते रहत है। आज अबहिन हमरे लोग के समय खराब चलत बा, बिहान के हमरहू लोग के दिन बढ़िया आई। ए बड़की दुलहिन, का बनावत है हो? अम्मा, तनी चाउर रहा, दू चार ठू आलू रहा, तो सोचे अलुइया उबाल देई, चोखा बनाई देब, भात बनाई देब, तो चोखा भात खाए लिहा जाई। चलो ठीक बा दुलहिन, कउनो बात ना है, पेटवा भरे से मतलब है। ए अम्मा, एक ठू बात कही तुमसे। कहो, का कहवैया है दुलहिन? हमसे नाय कहबू तो केसे कहबू? देखो अम्मा, तोहार दुई बेटवा बहरे कमात हइन, तबो घर के खर्चा पूरा नाय होत बा। आए दिन कुछ ना कुछ घटे रहत है, ना ठीक से खवाई पियाई होत बा, ना लड़के बच्चे ठीक से पढ़ लिख पावत हइन। अब तू ही बताओ दुलहिन, दूनो बेटवे कमात हइन तबो घर के खर्चा पूरा नाय पड़त बा। दिनों के दिन महंगाई बढ़ते जात बा, तो का करी अब बताओ? अपने दूनो बेटउवन के ओतना लिखायो पढ़ायो नाय पाए है कि कहीं सरकारी नौकरी करिहें। जउन मोट महीन काम पावत हइन, करत हइन, पैसा घरे भेजत हइन। अब ओतने में नाय आटत बा, त का किहा जाए सकत है, तू ही बताओ। ओतने में नाय आटत बा, उ हमहू जानत है अम्मा। तोहार दूनो बेटउवे दम भर खटत हइन, पैसा भेजत हइन, अब घर के खर्चा नाय पूरा होत बा, तो ओहमे वे लोग का करें? लेकिन हम इहो तुहें नाय कहब कि अपने बेटउवन के जोर दे के कहो कि तू और कमाओ, तू और कमाओ। जितना वे लोग से हो सकत बा, उतना तो वे लोग करते हैं। कहत है अम्मा, हाथ पे हाथ धइ के बैठे से काम नाय चली, तनी हमहू लोग कुछ कोशिश करी। अब तोहरे लोग का करबू? का बहरे कमाए जइबू? बहरे कमाए जाए के नाय कहत है अम्मा, जैसे कहत है रक्षाबंधन अउते बा और राखी बनावे हम लोग जनबे करी थे, तो घर में बैठे बैठे काहे ना राखी बनाए ली और ले जाके बजरिया में बैठ के बेच ली। ऐसे रही, दुई ओर से पैसा आई। तोहार दूनो बेटउए कमाए कमाए पैसा पठौते हैं और हम दूनो देवरान जेठान घर में राखी बनाए ली, ले जाके बजरिया में बेचिब, तो एहरो से पैसा आई, ओहरो से पैसा आई, तो घरा खर्चवा आराम से चल जाई। बतिया तू सही कहत है दुलहिन, रक्षाबंधन अउते बा, राखी एहमे खूब जोर पे बिक्री होई। लेकिन बतिया ऐसन है दुलहिन, आवत जात अब्बे कउनो नात बात तोहरे लोग के देख लेइहें, तो चारी ओर हल्ला मचाई देइहें। हो देखो बहिनी, फलाने के मेहररुए तो राखी बेचत हैं बजरिया में बैठ के। देख लेइहें तो देख लेइहें, तोहरे खाए के नाय रहित का, तोहरे रोटिया पाए के नात बात नमक धइ के चला जइहें? कै जनी आइन तोहरे दुआरिया अब झाँके, एतना तो नात बात तोहरे भरा है। जब तोहरे रोटिया पे नमकवा धरे केहू ना आए, तो कौन चीज के लाज शरम? हमरे लोग चाहे राखी बेची, चाहे दिया बेची, चाहे मोमबत्ती बेची, मेहनत कइके खाइब, कउनो चोरी डकैती छीन झपट के केहू के ना न खात हई। अउ अम्मा, अगर तोहरे तबो लाज शरम लागत बा, तो बजरिया में ना बेच के बजरिया से हट के बेची, तब तो ठीक रही ना। अगर हमार बनावा रखिया बढ़िया लागी सबके, तो कहीं भी बैठिब तो बिक जाई। कउनो जरूरी ना बा कि बजरिया में बैठ के बेचिब तबे रखिया बिकी हमार। तब ठीक बा दुलहिन, एक बार जाए के छोटकियो दुलहिन से तनी पूछ लेव, का तोहरे संगा उ जाई? काहे ना जाई अम्मा, तबो जब कहत है तो एक दाईं जाए के पूछ लेत है। एक तो घर में वैसे ही साबुन सरफ ना रहत है, और ऊपरा से बेटउए कपड़वा गंदा कइके रख देथिन। बताओ, केतना चीकट कइके कपड़वा कुल धइ दिए हैं, जल्दी साफो नाहीं होत है। अब कुल कपड़वा एक्के लागे अमास नहीं है। का करी, कुछ कहतो नाहीं बनता है, लड़के बच्चे हैं। एक समय में तो हमहू लोग छोट छोट रहे हैं। का करी, वो लोग को कउनो बुद्धि बा कि घर में सरफ साबुन बा कि नाय बा, वो लोग बेचारे का जाने। कपड़ा धोवत है छोटकी। बेटउए कुल कपड़वा गंदा कइके धइ दिए रहिन, उहे बैठ के धोवत हई। काहे, कुछ कहवैया रहू का जिज्जी? कहवैया ई है छोटकी, तै तो देखते हैं कि घर के हालत कैसन बा। दूनो जनी के मनसेधू बहरवा कमात हैं, पैसवा भेजत हैं, तबो घर में ना आटत बा, ना ठीक से पेट भरत बा, ना ठीक से लड़कन के लिखाए पढ़ाए पावत है। पढ़ावे लिखावे के तो दूर रहे जिज्जी, घरा में साबुन सरफ ना रहते कि लड़कन के तनी कपड़ा लत्ता साफ कइ दी, खाली पानी में कपड़वा खंगार के धइ देत है। उहे बतिया हमहू कहत हई छोटकी, तोसे राय लेवे आहे। तै तो जनबे करत है ना कि हम राखी बनावे जानित है और रक्षाबंधन अउते बा, काहे ना दूनो देवरानी जेठानी घर में मिलके राखी बनाई लेई और कहीं जाके बैठ के रखिया बेच लिहा जाए। जिज्जी, ई तो बहुत अच्छा उपाय सोचे है, रखिया बनावे हमरहू आवत है। ऐसे रही ना छोटकी, त्योहार के मौसम में दुई पैसा हमहू लोग कमाए लेब, घर का खर्चवा आराम से चल जाई। तो वही मारे तोसे पूछे आही कि का तै हमार साथ देबे, तब वही लागे आगे कदम उठाई कि राखी ओखी बनावा जाए। काहे नाही साथ देब जिज्जी, इहो कौनो पूछे वाली बात है? नाही, जैसे कि अब्बे तोका लाज शरम लागे कि कैसे रखिया बेचे जाइब जिज्जी के संगा, यही मारे तोसे पूछत है। कैसन लाज शरम जिज्जी, का केहू से छीन झपट के खाइब? अरे मेहनत कइके खाइब। उपाय तो बहुत बढ़िया सोचे हो जिज्जी, हम तोहार साथ जरूर देब, लेकिन रखिया बेचबू कहाँ? सोचे रहे बजरिया में जाके बेचे के, लेकिन अम्मा कहे लागिन अब्बे वैसी आवत जात कौनो नात रिश्तेदार देख लेइहें तो हंसी खसारत होई, तो यही मारे बजरिया से हट के तनी सड़किया किनरवा बेचा जाई। उहो ठीक बा जिज्जी, लेकिन अगर केहू देखी ले जाई तो का भय? काम काम होत है, छोट बड़ा नाय होत है। अगर जिज्जी अम्मा के तबो लाज शरम लागत बा, तो का है, बजरिया में ना बेच के बजरिया से हट के सड़क के किनरवा बेच लिहा जाई। कहिया से कमवा शुरू करत हो जिज्जी, पहले एका बताओ। जितने जल्दी होइ जाए उतने अच्छा है। हम तो कहत है बिहाने से रखिया बनावे चालू कर दिया जाए। तब ठीक बा जिज्जी, बिहान रखिया बनाए लिहा जाई, जितना रखिया बन जाई परसों ले जाके बेच नावा जाई। तब जाके अम्मा से कह देते कि तहू हमरे साथे चलबे। ई तो जिज्जी बहुत अच्छा उपाय निकारे हैं, और अगवे इन्हें कहे चाहत रहा। चलो कौनो बात ना है, अबहिनो रक्षाबंधनवा के 15-20 दिन देरी बा। जिज्जी हो, तनी देखो तो रखिया कैसन बनाए है। बहुत सुंदर बनाए है छोटकी, रखिया बहुते सुंदर बा। ई तो जिज्जी तू हमार मना रखे के लिए ऐसे कहत है। जब राखी जे खरीदी ऊ कहिए कि बढ़िया बा, तब समझो हम लोग राखी बढ़िया बनाए है। नाही छोटकी, मन रखे के लिए नाय कहत है, सहिए में ते बहुत सुंदर रखिया बनाए है। कौनो भी कमवा मन लगा के करे से ना छोटकी, उहे कमवा बढ़िया होत है। तै जौन रखिया बनावत है ना, देख लिए सबके बहुते पसंद आई। तब जिज्जी तैयारी करो कल से दुकनिया लगावे के। जिज्जी तब बिहान से उहे किहा जाई और सवेरे उठा जाई, घर के काम धंधा कई के, खाना पीना बनाए के, लड़कन के खियाए के, अम्मा के खियाए के, और अम्मा से कह दिया जाई घरे देखिए हम लोग निकर पड़ी राखी बेचे। वैसे ही करब छोटकी, वैसे ही करब। राखी हर साल कहेले सावनवा में, राखी हर साल कहेले सावनवा में, भैया बहिनी के रखिया हरदम मनवा में, भैया बहिनी के रखिया हरदम मनवा में। बहिनी बसेलू तू हमरा परनवा में, बहिनी बसेलू तू हमरा परनवा में, तोहरी मनसा पुराइब हर जनमवा में, तोहरी मनसा पुराइब हर जनमवा में। भैया बहिनी के रखिया हरदम मनवा में, भैया बहिनी के रखिया हरदम मनवा में। बहिनी बसेलू तू हमरा परनवा में, बहिनी बसेलू तू हमरा परनवा में। राखी हर साल कहेले सावनवा में, राखी हर साल कहेले सावनवा में। अरे वाह जीजी, तू राखी के दुकान लगाए है, एको नाई हमसे बतायू नहीं। नाही दखिनहिया, हम केहू से नाई बताए। तै तो जनबे करत है हमरे घर के हालत खराब बा। अब केहू से बताई कि हम राखी बेचिब तो का सब सोचिहें। यही मारे तो हमरे लोग बजरिया से हट के सड़किया किनारवा बेचत है, ताकि केहू आवत जात देखे ना। तै पहिचानत है का पतोहिया? अम्मा, अपने घरा के पिछुए तो रहत ही दूनो देवरानी जेठानी। का? हमरे घरा के पिछुए रहत ही, हम जनते नहीं, केकर पतोह है? अम्मा, जौन पुदई बाबा हैं ना, ओनही के पतोह हैं दूनो जनी। अच्छा अच्छा, पुदई के दूनो पतोह हैं, उ तो बहुत अच्छा मनई रहिन, और उनके दूनो बेटउओ बहुत अच्छा हैं। देखो दुलहिन, जात रहे बजरिया में राखी खरीदे, देखे जब समनवे तोहरे दुकनिया बा, तो काहे ना यहीं से ले ली, के जाए उतनी दूरे रखिया खरीदे। चाची, जितना रखिया देखत है ना, सब रखिया हम दूनो देवरानी जेठानी मिलके बनाए है अपने हाथे से। रखिया तो बहुते सुंदर बा। एक काम करो जीजी, चार राखी हमें दे दो, दुई राखी अपने भैया के लिए ले जात है, दुई राखी चाचा के लड़कन के लिए ले जात है। अरे राम हो राम, ई देखो पुदई के पतोहियन के। अरे पुदई जब तक रहिन है अपने मेहरारू कहियो घर से बहरे ना निकरे दीन। अब पुदई के जाते पतोह लोग के देखो राखी बेचत है सड़क के किनारे बैठ के। और तोहार काव जात बा, खट के खात हन, कौनो तोहार छीन झपट के नान खात हन। अब इहे कुल तो रही गए कि घर के पतोह बहरे निकल के चले राखी बेचे। अगर मनई के घर के खर्चा नाय चली तो जिए खाए के लिए कुछ न कुछ काम करबे करी। तो हमें कैसन लाज शरम? का जीजी, घरा खर्चवा तू चलाए देबू? कौन गरज पड़ा बा हमरे उनके घर के खर्चा चलावे के? तब का चली है वहाँ से? काम काम होत है, काम छोटा बड़ा नाय होत है। दुलहिन, तू केहू के बतिया के ध्यान ना दे के अपने कमवा माना लगाओ। जरे वाले तो देख देख के जरबे करिहें, काहे के अपना कुछ कह ना सकत हैं। जीजी, तू तनको चिंता ना किहू, तू तो हमें बतइबे ना किहू कि राखी बेचत हू। ठीक बा, हम जाके जितना हमरे जाना समझा सखी सहेली बाटिन, सबसे कह देब, जेका राखी खरीदे क होई, जीजी के दुकान पर से खरीदिहें। अब भैया बहिनी, आपो लोग से कह देत हई, अगर राखी खरीदे क होई तो सीधे जीजी के दुकान पर से खरीदत जइहें।